लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। मौसा, गोड़ धरत ही। खुश रहो, खुश रहो। मौसा, एक मिला हमार पैसा बझा लेव, 50,000 रुपया देत ना, चलता हुआ निकरवा देता। देत ना हो? हाँ। देख, आज हम अपने लड़की बदे जात ही एक ठे लड़किया देखे, लड़किया देख के आइब, तब तक जैसे कहबे वैसे पैसा निकरवा देब। मौसा, आज चल चला, आज दोनों बापा पुतवा घरे हैं, अब दे दिए पैसा, नहीं तो हमार दइया ना उन्ने सारे हो। अरे सारे, हमरे लड़की की जिंदगी के सवाल, पहले हम जाई लड़किया देखी चली, तोर कर देवाई। हम कहते ही त धीरज धर, जे तोर कर लेबा गारंटी के साथ हम देवाई, खाली हमें लड़किया देख के आ जाए दे। जा देख के आवा। जय राम भैया। जय राम भैया, कब से तोहार अगोरत ही, अबहिन के आवत है? अरे भैया, रास्ते में तनी भीड़ रहा, आवे में लेट होइ गया। देखा भैया, ये लड़किया बाटे। लड़कवा भैया ठीक है बा। का रे सारे, गोड़ ना धर पावत है? खुश रहो बाबू, खुश रहो। और लेनी देनी के बारे में बतावा। लेनी देनी चार चक्का देब एक ठे हम 10 लाख रुपया। ए भैया, के बा हो? ए भैया। तनी देख झिंगना, गेटवा के बुलावत बा। के बा हो? अरे भैया तू। बस मिल गया हमार पैसा, लावा जा। रुका, लाही, बाबू बुला के लेके आवत है। जल्दी से बुला के लेके आवा। आज मिल गया तो हम लोग मौके समय। हे बाबू। का रे? एक मिनट तनी यहाँ आवा। का है बताओ? आवा पहले। का रे? जौने 50,000 रुपया कर्जवा ले रहा, वही गेटवा पास खड़ा बा। अरे मोरे राम रे, ई कौन आफत आई है? ओसे जो तकाए देख, बाऊ ना बाटन घरे। हम बता चुका है, बाऊ हमार घरे है। का रे सारे, चूतिया है का, का करो से बता दे। चल के वहीं बतियावा, हम ही कुल ना जानी। ये बड़े गलत टाइम पे आया है। का भैया? का भैया ना, पहले हमार पैसा लावा। अरे भैया, चिल्ला मत, हमें लड़कवा के देखे आए हैं, अगर उन सुन लिहन बड़ी बेइज्जती होई हमार। तोहार इज्जतिये कहाँ बेइज्जती? पहले हमार पैसा दे, जादू नहीं तो मांगब हम। अरे भैया, उनसे मत मांगा, 2 दिन खाली रुकिया, हम तोहार कुल पैसा दे देब। 2 दिन ना, हमार तुरंते पैसा मैं वहीं लेबे करब। अरे भैया, रुकल ना, हम तोहार कुछ व्यवस्था के आवत है। तुरंते हमार पैसा लावा पहले। का रे झिंगना, अब का करी? हम का जानी का करबे? तोरे बियाह में 10 लाख रुपया दहेज देवे कुन कहबे करे हैं, हमरे झोलवा में 50,000 रुपया बाटे, लाव एके लइया के दे देई, नहीं बड़ी बेइज्जती हुई अगर उन जानी है तो। ठीक बा बाबू। ले भैया, अपन पैसा पकड़ा, तुरंत यहाँ से निकरा। ठीक हो जा। का समधी भाई, के बहरवा चिल्लात रहा? अरे भैया, वो एक जनी मिले आ रहे हैं। अच्छा, ठीक है। चला मौसा, चलिए। मौसा, चलिए। और का, हमार पैसवा तू देत ना रहे, ये पैसवा अपन निकाले बदे हम लोग नौटंकी रचे रहे। अरे यार, ये कौन तरीका बा पैसा निकाले के? ई तो बाबू चूतिया बना के अपन पैसा निकाल लइए। चूतिया बनाई दे बेटवा।